अरे राम रे, कितना जोर से पिरात बा पेटवा में रे। हे दुलहिन हे। का कैसे दीदी? सोई हो? सारा बर्तन किचन में फेंका बाटे, कब धोआए बर्तनवा? दीदी देखा, पहिले बैठा आराम से। अरे का हऊ आराम बैठा हो, बड़ा इज्जत करत हो, बतिये का है? इज्जत ना दीदी, देखा कम से कम बड़ी हऊ, समझा, हमरे पेट में 5 महीना के लड़का बा, हम काम धाम कैसे कर पाउब, बताओ? अरे बहिनी रे, 5 महीने इनके पेट में लड़किया बाटे, जैसे लागत बाटे तोहरे नोखे लड़किया होता, तोहई अलग से धरती लड़की नाम के जन्म ले हऊ का? लड़किया खोखत खोई जात हैं। ई कौन बात है कि लड़किया बा, लड़किया बा, लड़किया बा त काम न करबो? हे दीदी, बहुत पेटवा हमरे पिरात है, ऐसे हरदम हरदम पिरात रहत है। तीन तीन चार चार ठो लड़किया हमरे भएन, पता ना चला। कबहूँ ऐसा ना हम बैठे, आई हैं कानून बतावे हमें। उठे चला बर्तन माजा। ए दीदी देखा, गुस्सा ना, हम काम वाम कर पाउब ना बहिन। इतना तकलीफ है, कुछ कहीं नहीं जाते, ई सब आम बात है लड़के बच्चा वाला। आम बात है? हाँ, ई सब शेयर ना कइ जात, कि हमरे ई पिरात, ऊ पिरात। चलो चो हमरे पिराता शेयर ना करी, जब पिराता त का करी, हम काम ना कर पाउब, ठीक बा? तब का करे हो आवे ले गुरु, हाय दे हो तू। इतनी सुकुवार हऊ त। तू कुछ दिन काम ना कर सकतू का? काहे हम करी? का लड़की हमें काम दे का? चल चो मर के। काहे ना कर सकतू कि जेठान के खातिर बनी यहाँ? जेठान है, हम अपन लड़के बच्चा से तोहार। हाँ, लड़के बच्चा से ही। जा, 4-5 महीना के बाद ये अपन बनावा खा, हम ना कर पाउब काम हम। एक जने तोहरे नदी गाड़ू बाटेन, अब तक पढ़ते ही बाटेन, दुलहिन लिया के बैठाए देन, तब कहन नौकरी पाई जाब, अब लड़के हो आए देन, के देखे, और तू बैठे बैठे खाई चक्कर परी हो। हम तोहे कह के दे, हमरे एक जने हैं, सारा कमाई तोहरे दवाई दरपने में लग जाता है, और तू कामो करे नहीं चाहत हो। चला काम करा उठे। दीदी देखा, हमरे तकलीफ बा दीदी, तबे ना करती काम, काम ना करी घरे का। ई कुल छत्तीसपन नकल, हम बहुत पढ़े है चिड़िया चरित्र। आई हो जौन हमें पढ़ावे जानो, उठत हऊ कि नहीं काम करे बिने? हे दीदी देखा, हम कह पाम ना दीदी, सही बताती, मेरे पेट में बहुत जोर से दर्द। बड़ी के मतलब ना ई है। एक काम कराई जात है, सोझे के मनई तू नहीं हो। मारत जवन चाटा ना, 9 महीने में होई, 5 महीने में होई जाए। चलो काम कर। हम ना जाएंगे, काम हम ना कर पाऊँ, हम एक बार बोल देना, मेरे पेट में दर्द होत बा। मारत हैं। पेट में लड़किया होत, दर्द होत कता? नहीं ना, तोरन ना भरा हो, तोरन ऐसे खेलत क्यों ये रहा, खेलते काहे रहा हो, ऊपर ऐसे खेलत क्या रहा हो? अरे तब का, हम मनई थे ही नहीं, हम तो गोरू है। हाँ, खाना लेके आ रहा हो, ऊपर से गेहूं चाउर सब लेके आ रहा हो। और पिटर पिटर मुँह चलावत हऊ ना, मन झोटा। मनई नहीं, चलू बर्तन माजे। चल ठोक नहीं माजे। हम ना जावे काम करे, हम काम ना कर पाउब। अपना बोलता बोलत बीमार हो जाइए। यहाँ देखिए ना, 5 महीने की लड़की। हमार तबीयत ना ठीक बा, मनई नहीं। हाँ, तबीयत ना ठीक बा, रोका नहीं है। दूसरे का बहुत तेज रहा, तुम ना काम कर पाओ, मारत यहाँ हमका बताओ, दो रोटी खिया दी, हरदम खटावत रही, आया बड़की ऊ बनाए। सेब संतरा तू मस्कत हऊ, हाँ, नारियल बहुत। मौसम्बी के जूस तू मस्कत हऊ। मोटाई खाती भाई बाटू, अब काम करे भी नहीं बतावत हऊ लड़किया, अब लड़किया। इतना जन बोलत या ना बे, अम्मा यहाँ तब बताऊ बे। गोलगप्पा ऐसे मारत यहाँ हमका आज तक हमार अम्मा तोहार कहाँ गवर्नर हईन हो? अम्मा, अम्मा के हम ना डेराई जानो। हाँ, तू ना डेरात हो, तू डेरात हो, तू तैसे ना रहत हो। अम्मा झोटिया दे तो हो के, चो मार चला काम करा। कह दे बना के देबे बे खाऊ। अब तो बूढ़ा के बताई थे, 5 महीने के लड़का है न, मारत यहाँ हमका आए के। आज उनकर मंगरू के बियाह रहा, ले गए पिसान देवे। हमार पिसाने आटा देत देत और पीसत पीसत जीव भी आई जाता। हरे राम हो राम, गए घामे घामे हाथ गोड़ पिराए ले, अब कुल बने बने। हे दुल्हनिया, का हो, कैसन कैसन मुँह बिगाड़े हो? का भा? तार बड़की पतोह हमका मारत हिया। काहे के? काहे के मारिन है? काम करे खातिर, हम काम करे लायक है, 5 महीने के मेरे पेट में लड़का, हम काम कर लेबे? हमका मारे हैं गिराए गिराए के। अरे बाप रे बाप, इतना दावा इनकर बढ़ गया बा। ये मलकिन होइ गई हैं, तनी बेला तोहे मारत हैं। का आदमी बना बना खियावत है, एक जने के पढ़ावत ही, अबहिन तक पढ़ौती नहीं है, एक लड़के के बाप होए वाला, ताना मारत है सब चीज के। अच्छा रुक, हम बोलाइ के पूछत हई ना, इनकर मलकिनवा हम छड़ाइ लेबै। ये अपने मन के भाई हैं, आई हैं हुकुम डोलावै। बड़की हुकुम डोला रहा भाई, हम जियत हई। कैसे हुकुम डोलाई तोहरे? कहत रही लड़किया उड़किया खोखत खोखत हो जाती, तोहरे नोखे के लड़किया होता, चाटी होवाए ही हम। चुप रह, चुप रह, हम बोलावत हई ना। हाँ, बोला के पूछ ले, चाहे हमका मारे हैं। हे बड़की दुल्हनिया, आवत? आवत हऊ कि नाहीं? मलकियाना देखाई रहे हैं, हुकुम डलावत हैं। का अम्मा, कुछ पिरिया पिरात बा का तोहार? हाँ, हमार पिरात है। आउ, आउ, केथा बिना ओके मारू है? मारे है? हाँ, केथा बिना मारू है? अम्मा पागल हउ का, का करे हम मारी करी गए? का कर, रोवत बा? अम्मा बतावा, हम इतना बड़ी हई और कबो कहे कुछ कहे है, आज ये आई गई तो हमें कुछ कहे ले अगर। खबरदार से जबान जिन उभारू हमरे पतोही के ऊपर। अबे हम जिंदा हई, तू आहे हुकुम डलावे हमरे पतोही के। इतना मारा, हमार बार बार एकदम खींच खींच के मारा, पिरात आइया कुल देखा पूरा छप गया जहाँ जहाँ मारे। माई, कुल ऐसन मारे हैं, कुल लाल भा बाटइ है। भगवान देखत हैं जितना झूठ बोलत हैं। का झूठ बोलत ही? ना मारू दीदी, झूठ ना बोल, बता देत ही। दीदी बिट्टी कहत मुख याद बा, तोहे पढ़ाई देत हैं, तनके गोर हैं त बहक जात हो। का पढ़ावत ही? ना मारू, हम काहे के सोई रहन त? हम कहे तोहे मारी? जवन झापड़ मारम नाच जाबू, आज से अगर ओकर ऊपर हाथ उठाऊ त। का करबू मारत रहत, ऐसे मारब, मारत है, मारब, मारत रहब। का कइ लेबू हमार? तो हम दू सोटी लगाई। मन बढ़ गया का रे? मन बढ़ गया, बन के नोखे लड़के होत का? नोखे होत है। जब तोहरे भरा सारा काम हम उठाए रहे हैं, तब तो दरे बैठ के ए, ए, मालूम दे बाद जनवा निकल जाए। आज जंगरे जर गया रहा, गेहूं काटत रहू, एक कौदा हमरे लगे ना बैठत रहू। फालतू बात जिन बनाऊ ना, फेंक देब नोटा। हमार लड़के भगवान जिया हैं, तू ना जिया है, जानो। हाँ, बिसर गया हूँ, बिसर गया हूँ। आन के परत है त ऐसे बिसर जाबो। ए, आन के परत है, हाँ। दुआर मुहार बटोरत रहे हरदम, हमरे दन्न से होई गया त आई ना अंग्रेजी। का तो हमरे खोखत है, खोखत होई गया। हाँ भाई, आन के सब सहूर बतावत है। परी रहिन है, टें टें दरेप करत रहिन है। ऐसे ही अनकर निर्गत करत, तू हमार कुछ उखाड़ ना लेबू जानो। मार के भगाई देब, रहे ना देब। वैसे करवाई। हाँ। मार भगाई देब, तोहे खुदाई भगाई देब हम। के है रे भगाई वाले? मसक के मुड़े मार जाए, नोटो धक फेंक देब। हाँ, खाबू पान, पान तोहे खियाए। नोटो धक फेंक देब, जबान उभारू हमरे पतोही के फालतू ते। तोहर बुढ़ाई हम सराय के बता ए दीदी, दूर से बात करो। पतोही वाली भाई हो, गोरकी देख लो भान बाटू, गोरकी ना काम दे, करियाइन गत ना है। अरे बाप रे बाप, बा गतिया ही ना आवे ले आए पर, जेकर जांगन ना बे एक पैसा के, आन के हुकुम डोलाए डोलाए, मुँह डोलाए डोलाए, तू आई है रोटी खाए, अब हुकुम डोलावत हऊ सबके। हाँ, जैसे तोहार जांगर समासन जारी, वैसे हमार लखे आऊ का, हम ही तोहार गत ना आइत, आइत बार न कभो ढील हेरन, कभो झारे बाने, न कभो टुकली सेनुर करे, हमरे भरोसे बैठी रही नहाई के आई। नहीं, तू ही तो कुल करत हो, तू ही सब करत हो, खाली मारे गरिया में तेज या बस। हमारे पतोही कैंसर, कैंसर भर हा, खोखत के कारण थुकत रहीन। खोखत खोखत अगर ही नहीं आवे, पूरा घर गन्हाई जाए। हम ही साफ करत रहे तब ना छोटकी कबहू आए, आज छोटकी वाली भई है। कहा था खबरदार से बोले जे नलिया डंडा में सामने बैठे देखा कि ना मन कहा था। पायरिया होई गया, सारा दांत झरा जात रहा, कोलगेट मंगाई के हम दे मस्की ने। अपनो कोलगेट कई भाग जाए घरे में, केवाड़ी बंद कर ले, दुल्हनिया दुल्हनिया चिल्लाते रहे, जैसे दुल्हनिया कनवा फूट के बा। आज आई हैं दुल्हनिया कर दो बाजे। काहे ना चुपाई जाते रे? का चुपाई जाए? बिना बात के बात हमार माई भाई हो। ये ऐसे आए, चिपैया ना। हाँ। माई वाली भाई है। बड़की तो है बहुत गन्हाता, छोटकी तो है बड़ी निक लागत बा। उहे जौन गोर बा, टमाटर रस गाल लेहत तब। चुपई रहू। हाँ, वो देख के पहले से तू उतरी रहू, तोहरा ही आरती उतरत रही। आज ओकर देखत हूँ, तोसे बर्दाश्त नहीं होता। हाँ, बड़ी आरती उतारे रहू, जाना था कितनी आरती उतारे रहू। सारा सामान खेरपतई रहू, झाग झाग भागत रहू, आई हो, आरती उतारत रहू। खेरपतई रहू। बड़ी आरती, गोरकी देखे हो, बड़ी महान बाटू देखत। हाँ, एनाही के लगे हरदम रहत हो, दिना परी रहे, इनका सेवा में, आदर में, भाव में। तू जानत हो का, हाँ। बेटवा है का? बेटवा न होय, पेटवा में मर जाए, देख लू। का बोलत है रे, का बोलत है? ऐसे बोला। अब तक हम बहुत दुल्हनी बलहनी में आए रहे। अब तोहे बताई, अब आई गइन, आई गइन हमरे कपारे पे चढ़ के। हाँ, जतने जगह है, बड़ी पतोह है, बड़ी। ठीक बा? सारी बुढ़ाई तोहार न झाड़ दे, बताओ कौन काम के? हमरे बगले आई गइन, हम कहत है हट जाओ। यही कहीं ढकेला चली जाबू दुआरे, माटी ले लेबू। कैसे ढकेलबू हो? काहे ढकेलबू, तार का बिगाड़े हैं? बोला भी नहीं, तोहरे जांगर बा, बहन लड़के ना आइबे। बहुत टिपिर टिपिर बोलत हो, ओन्हे पढ़ाए हो, बैठाए हो, IAS, PCS हो, हमरे दूल्हा से खटवाए, खटवाए पैसा उड़वावत बाटू। कहा था चुपई रहे, हमसे बात जिन लड़ाए ना, त अच्छी बात ना होए। हाँ? ओन्हे पढ़ाए हैं ना, IAS, PCS सोचत हैं, हमारे चंदने के लकड़ी से लइहे, आमे के लकड़ी भी ने तू मर जाबू, उहे लाइनी वाला तार छुआई जाए तोहरे। जा तू पहले आपन शीशा में मुँह देख तू। आए आपन मुँह देख दे तू, फुटही बाल्टी ये। हमरे तो हवा 52 ठे बाटेन, तोहई ले बका। 52 ठे बाटेन, हाँ। एक कब पूछिए ने। जौन तो नहीं, तू पूछबू, तू सबका पूछत या, मारे गरियो में खाली तेज दिया। अरे भाई, लड़के शुरुआत ही भा, तू का खाई ले आगो, तू बुढ़ाए, तू का उहे नहीं पूछबू, हम जानत नहीं है। अरे बाप रे। चोच लाल करत तू और कुछ न कह पे। अरे बाप रे। रात में तू का करी? पिरात बा, लड़के होत पिरात कता? ना पिरात त बिना पिराए न हो जात। लड़की हो ना पिरान। लड़के हम बैठाए रहे, बहुत छोटकी पतोह के मानत हऊ तू। कहत है ये, अब ऐसे ज्यादा बात जिन बढ़ाऊ, नहीं बहुते दिमाग गड़बड़ होत है। का कइ लेबू? का कइ लेबू? का कइ लेबै? अब आए नोटवा कस दे, भाग जाबू हमरे लगा से। नोटवा कस देंगे, उ जमाना लद गया, जब गधा फुलौरी हे अम्मा, चला, इनके मोहे न लगे, ऐसे आ, चला उठा। अम्मा वाली आज भई है। अम्मा वाली भई है हो, सेवा करवावे तो अम्मा अम्मा करत है, काट बीन के आवत है तो मुँह जर गरा, कान सुलुक गरा, अम्मा अम्मा चिल्लात है। कुछ ना, कुछ ना, तू ओके देख ना सकत हऊ, ओकरे बेटवा बिटिया के रगड़ा फाने हऊ, सोचत हऊ हम वैसे ही रहै। अरे, ई मलिछिनी के मुँहे के लागे रे? चल हट, चल। एकरे मुँहे जे लागे ने, आपन दीदा खोवे। बस। के तोहई सब कहत हमरे लगे आवे के? कुकुरात रहत हउ, नसवा बिना बड़की के चलत रहे। हरदम जब काम करावे खो, जब कुछ खाए पिए के रहे, बड़की बड़की घुसुर घुसुर खाए लेइहें, और जब करे खो, बड़की बेकार होइ जाए। ये सब बहुत आगे बाटे। इनकर बुढ़क ना मोटाई पचई देवे कौने चक्कर में बाटे। बड़ी जौन पतोह वाली भई है ना, छोटकी लेके इतना उड़त है, इतना उड़त है, बड़की कदर ही ना छोटकी के देखे बाटे। अगर हम दिमाग लगाई के इनकर सब पटरी ना ऐसे कई दे, ना ऐसे कई दे, त हमार नाम कंचना ना है। ये कौने चक्कर में बाटी? ई बुढ़िया, बुढ़िया 60 साल के उमर में इतनी राजनीति खेलत हो, छोटकी के लेके उड़त बा, बड़की हम भूखी पियासी पहिले के रहे, हमरे ऊपर इतना रोब जमावत, कहाँ झोटियाए नहीं आए। इनकन चौनी पर के बार हम न झाड़ देत, हमार नाम कंचना ना है। हेलो, हाँ माई, सब ठीक बा। खाना पीना ए दुल्हनिया, ए। का अम्मा? बड़की जवन कहा सुनी जिन, अपने मने अपन रगड़ के रह जाए। ये तो छुआड़ा लिया है, अपन खाओ तो लड़के अच्छे अच्छे से होए, तंदुरुस्त रहे। ले। हाँ अम्मी, लेकिन तोहरो सेहत सही रहे। बड़की दीदी बहुत काम करावत है, कुल काम मैन करी तबो हमका चिल्लात दीदी मतलब कुछ ना भाई, हम जियत है ना, जे है ते हम करब, जवन करे के बा। ओ का करी ही? तो चमार के खो न हो, औ ये चुक जाए फिर बताई। छोरो दे दियो नहु का आधा। नाही, एको पैसा के नाही। कुछ जिन देखाइबे जिन के है। ठीक बा। अपन सबेरे खाई खाई नाश्ता की है। बाजार गए रहू का अम्मा? हाँ, बाजारे गई रहे। औ लड़किया कायदे के होए, खाए पिए रहबू त, तो हमहूँ तंदुरुस्त रहबू। ले जो चोराई के धर, हट जाए ऐसे। अच्छा, ठीक बा। हाँ। इनकर सास पतोह जौन बड़ी पटरी बयान है, बड़ी पटरी हम ना तोड़ दे, सब कौने चक्कर में बाटिन। रुका। ला, दाल हम गायब कई दे, दिमाग हमार सही काम करत बा। कहो अम्मा। का दुल्हन, तई गोड़वा छू जिन। हम कही दबाई दे रच के। नाही, गोड़वा पिरियात बा। काल्हि से कहत रहू अम्मा, हमार दरफरा खाए मन कहत है। तब? तब कहतू जाइत बनाई देइत। बड़ा नीक दुल्हन कहत हऊ। कहाँ से आज भगवान हुएन, तू हमरे दलफरा के याद कइलू हो। तू काल उनके भगेलू महतारिये से बतियात रहू ने, कहत रहू हमहू अपने दुल्हनियन बतियाए, छोटकी सहूर बा ना, कहत हमही जाई बनाई देई। अरे दुल्हन, तोहई इसके बनाई देतू त अच्छा ही रहा। अच्छा, हम जात है, हम बनाई जा। राजिन। लेकिन तू बखान छोटकी ये करत हो, मन त नाई कहा त सुने रहे, कहे, सब कहे कि दुनू पतोहिया नालायक हैं त जाई बनाई देई। कौनो ऐसन बात ना है दुल्हन, तोहरे तो दिमाग में फालतू बनाइब हम, खाबू हमरे हाथ है, लेकिन बखान तू छोटकिए करबू, हम ना, सब ना, जानत है। ऐसन कौनो बात नहीं, जा, अच्छा, जा बनाई दे। भगवान पता न कहाँ से आज हुएन है, त दलफरक नाव लेहिन, त कुल कहू लेत हैं। अब हम गेम खेलब। कहो हे अम्मा। अरे बहनी, का भा हो? केथक फरा बनाई दाली में त डब्बा में दाल ही नहीं आई ब्या। त का इतना ताव देत हो दलिया भाई, काले 1.5 किलो लेके आए हैं, कैसन चिल्लात हो दाल ना, दाल अरे ना। तोहरे मलकियाना धुआं फूटे, पता न कवन दाल लिया है, का होई दलिया? अच्छा चुप रहा दुलहिन, ना बनवई खो तू बतावा, मन लेत रहू का हमार? मन का लेत है, देखत हो मैं दलिये नहीं आई, गए थी किचने में त हमार देह सुलुक गए मिर्चा जैसे। हाँ, अबे हम काल 1.5 किलो दाल लिए एक घर। खाली क्या वो दुल्हनिया ई बनाए, दो बनाए दे, तोहरे मलकियाना धुआं फूटे बा, कुछ ना रहत। कब हम कुछ बनवे चला त आगे लाग रहे। अगर आखिर दलिये लिया रहो तो भाई क्या है? हे देखा, अबे काले 1.5 किलो दाल लिया आई है, तोहर बनवे के ना विचार हो, जिन बनवा। लेकिन भाई का दलिया? अरे दलिया का भूल भाई का, तो सूंघ ले से सुगंध के न्याय उड़ी है। का जानी क्या भलिया हो तो का होता है, तू जाना। हम खाना बनवे जाई थे, हम आज 2-3 महीने पे हाँ अन्हियारे पाखे में गई रहे चूल्हा लाए, आज गजात है देखत है ते ओम्मे दलिये ही नहीं आइबे। मतलब तू ना जानतू? अरे हम का जानी, हम तो एक छटांग चाय पाइत है, पी लेइत, कभौ जाइत झाँके, तो छोटकी भितौरी बनाए हऊ। हाँ, तो बुलावा छोटकी के, पूछी तनी का। ए छोटकी! तू बुलावा ना, तोसे पटरी रहत है। यहाँ रे छोटकी, सुन, यहाँ आव त। इहो के मना बढ़ा जात बा। का भा अम्मा? का रे, काले बे 1.5 किलो दाल लियाए रहे, देखत है डब्बा में दलिया ही नहीं आए बे, का भई दलिया? दलिया तो हम इही भर के रखे रहन अम्मा। तो का भई, उड़ गई, जर गई दलिया? कुछ बनत ना, लेकिन दालवा हम काले भर के रखे रहन अम्मा, का हो गई दलिया? अरे जब तू दलिया भर के रखू है, का किरौना है, का उड़ गई? तू काहे दीदी इतना गुस्सात या? तू दलिया, तू घर में रहते, तू ना जानतू का होई के? अरे हम किचन में जात है, एक छटाक चाय देत हूँ, हम पी फरके होई थे कि दलिया हम जात है चेक करे। हे अम्मा, ई डिब्बा में हम भर के धरे रहन दलिया। अरे तू बहुत कलाकार हो, तू ज्यादा पाठ जिन पढ़ावा जानू। हे बहिनी, दुनिया के जिन भाव बतियावत जा, दाल के मालकिन तू हो, किचन में तू रहत हो, लिया तू दाल बता। ए अम्मा, रिंकिया, पिंकिया, सिंकिया का अम्मा हरदम सटी रही, हरदम सटी रही। केथा बिना इन्हन कुल घेरे रहा थी नहीं। हमरे लगे त कौनो खड़िए ही नहीं अरे होती। तू खड़ी ले, होए लायक हइये ना है, तोर लगे के आए सबका काटे दौड़त। अच्छा, एक बात ई बताओ, ते खड़ी होए लाए बाटी, मानत है, तो दलिया दे नहीं का कुल इनके? ई का कहत अम्मा, तू हमका चोरी लगावत या? कैसन चोरी? तो का दलिया उड़ गई क्या? हम ई भर के धरे, हम ना जानी डालो। तू हमें डब्बा लेके आवत हऊ देखावे? डब्बा देखावे आवत हऊ, तोहरी कला हऊ। डब्बा फेंकत हऊ, तोहे डब्बा खरीदे के पड़े। अच्छा चुप रहा, खरीदे के होय, खरीदे के होय। सारी कला तोहे अब करत हऊ, हम तो तोहे बहुत निक समझत रहे। अम्मा देखा, हमका गलत समझत या अम्मा, हम दाल उही भर के रखे ना, काले पे भर के रखे ना, का होई के, हम कहाँ से बताई का होई के? अरे किचन में तू हऊ बताए के। आ हम तुका इतनी पागल देखा कि अपने घर के सामान केहू और को देबे? हम तो रान पड़ोसी से नाहीं बतियाइत केहू से, तो हरदम सटी रहत हू। सटी रहते के मतलब का है कि हम दाल नोन देत ही? अब तू जाने, तोहार आत्मा जाने, हमें का पता। अम्मा देखा दीदी। पूरा विश्वास तोरे ऊपर से हट गया, हट जो हमरे सामने से। हे अम्मा देखा गुस्सा। तई हमरे जिन छू। नन्नन बस हरदम बतियात रहथिन, हरदम बतियात रहथिन। बतियात रही तो के का मतलब है कि अपने घर दाल नोन तेल सब दे देबे? हम कतौ खेते खेतारी गई, अब आवे लागत देखे कुल जुट जुट बतियात रही हैं, जब हमें देखिए कुल भागे लागत ही। वैसे तू हइये है नागिन, डस लेबू ना लहर न देबू। सुन ला, सुन ला तोहार पता का बोलत हऊ? का दलिया किचनवा खाई गया कि डब्बवा खाई गया? देखा, दलिया हम काले भर के रखे न हो, लेकिन हम ये डिब्बा में रखे रहन अम्मा, हम का जानी का होई गया दलिया। दीदी क्यों ना दे दी? अब की के जाने ऐसन दाल लियाई रही हो, पखना वाली उड़ी गई हो। चुप रहा, अच्छा, पखना वाली। तोहई हम इतना निक जानत रहे, हे भगवान, उ बड़की रचके मुँहे के तेज रही, हम कहे नहीं बाटिन, सोने के बाटिन, तवन एक देखत हई भैया बहिनी जो गोत हईन बेवहर चलावत हईन। ए अम्मा देखा, हम क्यों दाल वाल ना दे दीदी, झूठ बोल के, ए दीदी झूठ ना बोला, हो सका तू क्यों दे देवा दलिया ता? उ हमार ना, उ घर जोगवत है, तनकी मुँहे तेज रहित का, लेकिन तू तो घर उजरनी हऊ, तोहई हम बहुत समझत रहे, लेकिन हमरे दिल सुतर गयो। नान भरे के लड़किया बालक जवन होतन, भगवान का रूप होतन, तू पेटे में लेके इतना झूठ बोलत हो। अरे मोरे राम रे दीदी, हम झूठ ना बोलत, हम अम्मा दाल काट दे, क्यों हमारे ऊपर इल्जाम पे इल्जाम लगाए हाँ, नई मार्केट में नई दाल आई ना, पखना वाले डब्बा में भरो उड़ो। ऐसे तू आओ, इसे जाते तू इनका पखना लगा के उड़ा दे होता। हे, तोर विश्वास हमें पूरा खतम, तै चुप रहो, तै बोले लायक ना है। हमार बड़की है, बल्कि भले बात है, हम तो तोहे निक जानत रहे, लेकिन तू कत्थौ में ना, बा, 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 चल, चल कर लगे से। अम्मा देखा, गलतफहमी होत हाँ? चल रे, चल, अबे भाग गया। हे भगवान, हमार जेठान तो हमको पहले से छोड़ दे रही, नहीं एक ठी अम्मा रही, हमका मानत जानत रही, सब चीज लाइक देत रही। आज ना रिश्ता तोड़ ली, खाली दाली खातिर। आखिर दलिया होई का हो गए, कवन उठा ले गए भगवान, ई दाली खातिर बतावा। हम दाल चोरौबे, 1.5 किलो दाल चोरा के हम कवन गहना गुरिया बनवाए लेबे? का जानी के लइके दाल काव करी हम। हे हो। का मैडम जी? ई कहत हई ना। का बोला? जब तक हमरे लड़का बच्चा ना हो जाए, तब तक तू ही रहा, घरे से पढ़ा ओढ़ा ना जा। अरे यार, तू हमें फालतू काहे डिस्टर्ब करत हो पढ़ाई में? माई बाटे, बाबू हैं, भैया हैं, सब बाटेन ना? माई, हाँ, माई हमसे रिश्ता तोड़ ली। और काहे रिश्ता तोड़ ली के था बिना? छोटी सी बात रही, पता ना कौन उनका दाल उठा लइके, कहा कि तू चोरा के दे दू उनके माई का, पर जौन हाँ पड़ोसी में बाटी, जौन हमरे लगावत जात हैं। तो ऐसे का मतलब, ऐसे तू करे होबू तबे ना? ऐसे हम करे, हम 1.5 किलो दाल चोरा के देब केहू का, काहे के दे केहू का? उनका गलतफहमी बा बाटे। गलतफहमी बा बाटे? अच्छा। तोरे भौजी यहाँ हरदम हमसे लड़त रही, हमका वो दिन मारी बार ऊपर ऊपर के, हियाँ कुल एकदम मारी है, हमरे निशान पड़ गरा। दूसरे के भरोसे कहाँ मारे हैं, देखावा? हथवा मारे रही, मुड़वा मारे रही, बरवा उपार के हमार। माई और ना से गुस्साइ गया, खाली दाली खातिर 1.5 किलो दाल उनके हेराइ गए बाटे, का जनी मूस ऊस खाइ ले होए तो। उतना घर परिवार में सबके होत रहा था, मिल मिलाए के रहा अच्छे से। हमें पढ़त है, मैं पढ़ाई जाए दे। हाँ, तो का हम रोकत है का? जब लड़का हो जाए तब जाए, अबहिन ना जा। हमार देखभाल के करे? अरे, और से जो बा, और के देखभाल करे? भौजी हैं। ना, भौजी हम कहत रही पेटवा में मर जाए। सही में? हाँ, कहत रही पेटे में मर जाए ता लड़का होबे न करे। इतना जरत ही हमका देख के। कहिए तू गोर या बूढ़ा, तू का ज्यादा मानत ही। बूढ़ा के भड़काए दी, बूढ़ा हमका दाली खातिर हमसे रिश्ता तोड़ ली। चला, ऐसन बात बा तो बताई दूँ, हमरा टेंशन हो गया। अब हम ना जाबे, हमें घरे से पढ़ब और तोहें देखब। हाँ, तू घरे से पढ़ा, हम लड़का उड़का हो जाए तब जाए तू। चला, ठीक बा। ठीक बा। जा, जौन काम धंधा करे, अपन काम धंधा कर ले। हम सब काम धंधा ना होत, हमरे पेटे में हरदम दर्द होत रहत, हम कुछ कहे पाउब ना। तब चला, रहे दे, जौन काम धंधा रहा, हमें बता दो, ओकरा हम कर लेबे करब। बर्तन धोए के बा, चला धोए दे। चला। बूढ़ा से छोटकी दुल्हनिया के त हम अलग कइन देहे। दुनू जनी बहुत मेल बनाए रहिन ना, अलग कइ दे। अब हम दिमाग लगाइ के अपने एनहू का अलग कइ दे, तब सही रहे। नाहीं 5 महीने बीते बा, 3 महीने बाद 9 महीने होइ जाए, पता लागे ऑपरेशन उपरेशन होइ जाए, सारा पैसवा खींच ले। अब घरे बैठ के सेवा करथन, कमात हमार दुल्हा बा। भैया मोरे सारा पैसा नहीं आले में चला जाए। हम दिमाग कौनो लगाए के दुनू जने के दुई ओर फिर कइ देई, तबे सही बा। बूढ़ा त अलगे न भई, अब अपने नहु से अलगे करब हम, तबे हमरे चैन आए। नहीं त ई कंचना सुखी न रहिहैं, जब तक दुनू भाई भाई अलग न होइहैं। सरवा इतने दुपहरिया में कामे गए, कमौ ना भा, ऊपर से लूक लग बा, लागत अब पेटौ झरे का। ए मलकिन, एक लोटा पानी लियाओ तो। मलकिन, एक लोटा पानी लियाओ फटाफट। का हो, देखत रहा तू का मैं? चिल्लात रहा का, कान में बंद रहा का? बड़े तौजू के पानी लियाए भाई, इतना तेज जल्दी त कबो लियाई ना रहा, आज पहली दिन इतना। अरे हम जानत है गर्मी के दिन चलत बा, लूह बतास लागत बाटे, और पानी न ले जाब, आजकल तो सब पानी से जियत बाटे। और एक हमरे हन का अपने मनसेधू का अकेले मेहरारू है, सेवा न करब। अरे हाँ। मनसेधू हमरे। तो का सब करे दू चार ठे रहत हन का, ऐसे बोलत हूँ? अरे हम नाई कहत है, हम अपन बात बतावत है कि गोड़ ओड़ पिरात हो, सो मिट दे। गोड़ तो पिरात है भाई, गए कामे कमो ना तब लेकिन पाउडर मारत मारत तोहर जिंदगी चली जात होए। हाँ, राती मीजे जाए दे। कैसन राती और दिन, ई का बात है? अच्छा मीज भैया मीज। हमें क्या हाथ रहे ना? अब भाई जिनका साझे कहे जवन कहे को रहे दे। अरे सुनबा राजू, खाए लगबा तब कहबा खात के नाय बोल जात। अब अरची आराम करत हा त कहत है कि तब बतैया ले कुछ कहत हा, अब जिन बोल तब कहिए बोल जात। अच्छा बोल, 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 जवन बोले खूब बोल। बोली डोली क्या? अब वहाँ लगा है उल्टा पुल्टा बोल, बोला। हमें क्या हाथ रहे ना? हाँ। छोटकू जने जवन है ना, छोटकी दुल्हनिया। हाँ, ज्यादा खाना खात हन? नाही राजू, बड़ा चतुर चालाक हन। हम तूने कभो माथे फात है कि रोई देख ली है। पागल है का? ई कुल का कहत है? सही कहत है। तू जितना पैसा कमात बाटा, हाँ। कतौ उनकर मूड़ पिरात है, कतौ उनकर गोड़ पिरात है, न काम करे न धंधा, तान के सोई रहत हिन। बक, और सोई रहत है। माई त कहत हरदम काम करत रहत है। इहे माई त घर चलावे के मारी कुल कहीं सही है क्या, सही है क्या। अब घरे मन एको चीज लियावत है, अपनो खाए पड़ोसी के ले जाके दे देत है। सही में? सही में का, माई से पूछ ली है चाहे। बतावा, इतना रुपया हमको लिया लिया देत है, वो ले जाए पड़ोसी के देता है। खून पसीने तोहार नीचे के पसीने ऊपर जात, ऊपर के नीचे आवत, तब रुपया आवत। ओ दुनू जने सोए सोए कलम डोलाए डोलाए पढ़त हन, पढ़त हन, सारा रुपया हलोर ले जात हन, इलाहाबाद धई आवत हन। अउ ये सोए सोए रंग रंग का आइटम खात हिन। हाँ। अउ जौन बचा खोचा रहे पड़ोसी के सरकाए देत हिन। ई तो बात एकदम गलत है सरासर, तो हमें का करे के चाहे? हमार एक बात माना तू, तबई हम तोहरे साथे रहब, नाहीं त हमार गुजारा न रहे, हमहू कतौ कुआं इनार कई लेबै। नहीं, नहीं, तोर बात हर माने है, मानब, बोल का कहत है। उनसे अलगे होई जा। पगलान है का रे? सही कहत है, बिहान लड़के बच्चा होई जइहें, चला लड़के बच्चे के दवाई दर्पण करावा, बड़ी जिम्मेदारी रहे। जब अलगे होई जाबा, कमात धमात नाहीं हन, अपन देखिए जैसे मन कहे तैसे। नहीं, नहीं, अलगे न हो। नहीं अलगे होबा त हम कतौ कुआं इनार कई लेब। पगलो, ई कुल जिन कहो। कभौ हमार तू बात माना ना, बीसन साल से हम आवत जात है, हरदम हमें दबतई रहत है। ई का मतलब है? हम तोहार न डगर जोहत जोहत बुढ़ान जात है। ना अलगाव ना, जाए दे। ई कुल गलत गलत काम ना करे के बा। नाही, अलगे होब कि नाही? ना हो। कुआं नार कइ लेब, छते पर से कूद के मर जाब, फांसी लगाइ लेब। रहा दा अब लड़के बच्चा लग, तब तोहरे समझ में आए, तब झेलबा। दुई रोटी ने जौन बनाइ के देई थे, पाई जात है ना, तब ही दुआरे बैठ के मुँह तकबा। अरे एकदम पगलान है का? पगलान नाहीं है तो। अलगे होबे तो खटे के परे तोके। अरे हम अब खटत है तब खटब, उ सोए सोए खात बा, हमार कमाई है तो बचे, हमें भल भल काम धंधा करे के परे। तो अलगाई जाई? हाँ अलगाई जाए, दुई पैसा हमार बचे तो जौन उन्हन के पिसवा लागत है, उ तो बचे, सोए सोए खात बाटे और सही। पढ़त हन, सारा पैसा इलाहाबाद धई आवत हन। कभौ सुने ना कि नौकरी पावे वाला हन। रोज परीक्षा, रोज परीक्षा, उनके पढ़ाई आग लगाई जाए। कवन किताब पढ़त हन ना परीक्षा में पास होते हन। सही कहत भो। और पास होत ना होइहैं, बढ़िया रहा। ऐसे बुढ़ाई जाइहैं, बैंक बैलेंस कइ लेइहैं पढ़ाई के नाम पे। अलगाई जाई ने हम बढ़िया रहाए। काहे से मेहरारू हमार जिंदगी भर साथ देई, ऊ सरवा कई दिन घाव हमार साथ दे। नाहीं मलकिन, तू सही कहत हो, हम अलगाई जाब। ठीक हो? हाँ, अलगाई जा। चला ठीक हो, चला आज हम बतिया ले, बोलाए दीही। तू बुलाओ, तोहार भाई हैं, हम का बुलाई? अब कहीं इनकर का बिगड़े बाटे। ए छोटकवा माई। इतना खिसिवाए दिया, हमरे पियास लग गए। छोटकवा रे, का रे छोटकवा, आए रे। हाँ भैया, आवत हई। यहाँ आओ। का बतावा? बहुत पढ़ाई लिखाई दे और बहुत तोहार कुछ भी कई दे, बियाह शादी कई दे, इतना काफी बा भैया। अब हम न देख पाई, अपन कमा धमा, अपन मेहरारू लड़के देखा। मतलब, एकर मतलब समझ ना पाए भैया, का कहा चाहते तू? सीधे सीधे अलगे रहा, अब हम तोहें देखो के न पाई। अरे कहो भैया, ऐसे तू काहे कहा थे? बताओ, तोरे बिना हम रह सकी थे? तू रहा चाहे जिन रहा, बस हमरे लगे अब जिन आवा करा। अरे भैया, हमरे मेहरारू से कौनो मतलब जिन रखा करा। भैया, ऐसे जिन करा मोर भैया, मर जा भैया। हट! भैया, भैया हमसे जिन कहो। अरे चलाक हैं, चलाक के काम है, तू ना जानबा। जिंदगी भर हम तोहार साथ देब, रोज सोत हम मनाई लेब। अरे भैया, ऐसे जिन करा भैया, अगर तू अलगा जाओ तब तो हम मर जाब भैया। हम मर चाहे जीव, जितना हमें देखे के रहा उतना ना तो सुधर जाबा, रुपया के पेड़ होइ जाबा, तोहार मेहरारू जंगराइतिन होइ जाए। ना भैया, अलगावा जिन। भैया, हमार मेहरारू न देख पाए, न हम तोहें देख पाए। तो हमें दिक्कत अगर हो तो के अलगाई, लेकिन हमें जिन अलगावा। ना अलगाइब, काहे? तोहूँ के अलगाइब, उहू के अलगाइब। जौन अपन जाके कमाए के अरे जा। भैया, ऐसा जिन करा मोर भैया। हट! अरे मोरे भाई, अरे भैया, जिन अलगावा। हट, हट, हट। चला मलकिन, चल। जौन तोके लेके होए, जौन गायडा यस बना बाटन, तोहई कमाए के सारे रुपये चुकाई देत हैं। जौन बनाए हो, जा उहे ले ले। ठीक हो? भैया, ऐसा जिन करा है। जौन जौन हम बनाए हो, हिस्सा ना मिले। हाँ? हाँ। आज समझ लगा अरे, अब जौन बनाए बिगाड़े है, हमें हिस्सा दे दे। और बनाई ही पता लागे ना, तो कमात है, बनाई लेबा। कौन दे? ठीक हो? कुछ एको हिस्सा उसा न मिले। अपन जवन जैसे रहा, वैसे रहा जाए के। चला, जौन खेत बारी बा, वही माई बाप जौन बनाए हन, वही बा तोहार। आज से हमने से मतलब जिन रखे यार। परोरा के पनीर बनत नाय मने खो, सुरने के बनत नाय मने खो, दूधे के पनीर भैया, लेकिन हमार अलगावा जिन बार बार। हट! अरे, अरे! हट, लात खाबे का? अबे चटनी भात खाई है तब सुखी रही है। अरे, अरे भाई। चुप रहा, का रोवता? अरे बोल जी ना, बहुत एकदम मूड खराब हमार। तो हम का करी, हमका काहे गुस्सा आता? तोरे नाते हमें अलगाई देहन। अलगाई दिन तो तार वैसे सहूर बा, चार पैसा कहूँ ना कमाए धमाए के तू दूसरे के भरोसे आहा। भैया रहन ना हमार। भैया रहन, कितना दिन से समझावत ही, केहू के भरोसे ज्यादा रहे के ना चाहिए। अपने आप कुछ करे के चाहिए, चार पैसे कमात रहता तो आज ऐसे ना करती न मैं। अब बताओ हम का करी, कुछ समझ में ना आवत बा हमरे। का करबे का, जा चार पैसे कहूँ कमा और का करबे? कौनो काम धंधा ना समझ में आवत, का करी? पलोदारी कइ लेई? कइ ले चाहे जौन करा, लेकिन पैसा कमा और घर खर्चा कैसे चले? देख हम पढ़ब। अरे पढ़बा, के पढ़ाए तुका? भैया रे उनहु छोड़ दिन, अब बूढ़ा कुछ समझते ना, के पढ़ाए तुका बतावा? हमरे बारे में कुछ तू ही सोचा। का सोची, तू पढ़ाई चला जाबा, मान ला हम गहना गुरिया बेच के तुका पैसा दे दी, लेकिन तू चला जाबा तो हमका के देखे, लड़का बच्चा होए तो? तू टेंशन जिन ले, हम यहीं स्कूल करब, तोहार लड़कियों बच्चा देखब, तुहूँ देखब, पढ़बो करब। यहीं से? हाँ। अच्छा ठीक बा, फिर हमार जौन बियाहे वाला गहना है, सब बेच के जौन बचा हो पैसा वैसा सब जमा कर दो, तू घरे से पढ़ा। चला ठीक हो। लेकिन घरे रहा जाया ना छोड़ के। ठीक बा। ठीक बा। चला। कहो अम्मा, हरदम टेंशन बैठी रहत हू, ला एक कप चाय पिए तोहार दिमाग फ्रेश होए। अरे बहनी। हे अम्मा, उ कहत रहे न। और बतावा। छोटकी भले अलगे होई गई। अब तू तनिके से हमरी ओर रहो, तोहे दाना पानी खाना सेवा सत्कार बहुत बढ़िया से करबै। नाहीं तो लखी लखम रेताई जात रहू। कैसे न अम्मा कुछ बोलत नाहीं हो, हम गलत बात कहत है क्या? नाही दुलहिन, कुछ गलत नाही कहत हौ। तब काहे ना बोलत हौ? इहे सोचत है, इहे इतना निक रही, इहे इतना आदर भाव करत रही, पता न कैसे। अरे ओकरे निकाई आग लागे जाए, फिर तू बखान कइ दू, निक रही, निक रही। का हम आन्हर है क्या, हम और निक है? कुछ ना, ऐसन बात ना बे, जैसे पता न कैसे बिगड़ गए, बतावा, अपने जिंदगी के बारे में सोचत है। अब तोहे हम एक लोटा पानी न देबे, निक रही, निक रही। देखा, यही तो बा। अब इन्हीं के भरोसे रही, झटकत पटकत हईन। आज दुनू जनी रही होतिन, दुनू जनी हमार साथ देतिन, हमरे जिंदगी की बात बा। इतना दावा से हमसे बतियावत हईन, हम का करबई करी? पता न कहाँ से ओकर मत बिगड़ गई, क्योंकि हमहू झाट पाट हटाई देहे। दाम हो। अरे माई रे। ए मोटा प्रसाद, ए कहाँ बाटे हो? अरे माई रे, बहुत तेज से पेटे में पिरात बा। अरे नदीगाड़ू, मर जाता बउआ का? कैसन हमरे मेहररुआ चिल्लात बाटे जवन हो, का बात हो, समझ ना पावत है। अच्छा चली देखी ते। अरे माई रे, हाँ। का मलकिन, का रोत है? हमरे पेट में बहुत जोर से दर्द होता, पानी ले आवा एक गिलास। पानी? रुक, लेके आवत है, रुकी रहो, तुरंत। अरे माई रे, इतना जोर से काहे पिराता है? अरे, का हो, पनिया लइके आउबा कि मर जा तब लइके आउबा? अरे माई रे, पेटवा फाट जाए का हमार? ले मलकिन, ले, ले, पानी पी ले, ले, ले। जिन रो, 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 जिन रो। मुड़वा बहुत जोर से पिराता है। मुड़ बहुत पिराता है? हाँ। लाओ दबाई दे। दे। इतना जोर से ना दबाओ, फाट। आय हाँ। का भा? बहुत जोर से पिराता है। हाँ। बहुत जोर दिक्कत बा का? चला, अच्छा, चला, डॉक्टर लिया चली, चल। उठा, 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 उठा। उठा, डॉक्टर लिया चली। उठा, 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 जिन रो। उठा, चला, चली। चला, फट से, चला, चली। धन्य होला धरती के भाग्य हो, जहाँ होली हवनिया। धन्य होला धरती के ए भौजी, का? ए भौजी। अरे, ई क्या है? अरे भौजी, बहुत जरूरी काम तोसे। अरे, कवन काम बा इतना जरूरी, धनके धनके चला आवत बाटा? तोरे लड़किया वही बाटे, तोरे देवरनिया के, मतलब, हमरे मेहररुआ के बहुत दिक्कत बा, चल संभार दे और कुछ पैसा दे दे। हो, तो हमसे पूछे रहा, लड़के होइए बाटे, हम का करी? अरे चल संभार दे, कुछ पैसा दे दे, कौनो जरूरत लगे तहूँ हम कबहूँ संभार दे। मारे सढ़ुआइनी तोहरे लाइन लाग बा, कहन बलाए के अपन संभरवाउते। अरे इतना जानती क्या है ना, वक्त जो आपन को धोखा दे देत है ना, तो गैर को काम ना देत। अरे हम बहुत उनके जरन से पाक गई है, हम उन्हें संभारब, वहाँ मरब ना, बेटवा तोहार होए, बिटिया तोहार होए, दुल्हा उनके तोहार, तू मेहरारू उनकर, हम ना जानी, जाओ अपन संभारा संभरवावा। अरे भौजी, ऐसा चीज करो, करो, कुछ हो जाए, मर जाए रे। हमारे बिनत ना कबहूँ आंसू आया, आई है मर जाए, मर जाए करे। चल, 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 संभार दे, चल। अरे हमरे बस का ना, जहाँ मन करे तहाँ हुई अपन ले अरे, जा। अरे, ऐसा जिन कर रे। देखा सारा, ई ब्याज पैसा अभी तक लौटाएस ना। ए भैया। का हो? भैया, बहुत जरूरी बात से, बहुत तोरे लगे हम बहुत हालत खराब हमार आए है। हमें जवन हो 10,000 रुपया दे दे, हमारा डिलीवरी होवे वाला भैया। तो जानत है ना, ब्याज पे हम रुपया देइत है। हाँ, तो ब्याज पे दे भैया। 10% हम ना देब, हम इमरजेंसी वालन कम से कम 12%, 15% लगाइत है। इतना ज्यादा? हाँ, हम 15 अरे भैया, जौने बने जाए, हमें मेहरारू जिंदगी बच जाए, पैसा हाथे में माई आवा जाओ कर, जल्दी से भैया, फोन पे हो, गूगल पे, जौने करे को कह भैया। खाली 10 दिन मोहलत देत है, अगर 10 दिन पैसा ना मिला, तब आइब हुमुच के मारबो करब और फिर से बढ़िया ब्याज ठीक, ठीक भैया, लगी ठीक भैया, तुरंत भैया, तुरंत कैसे देबा? हाथे में देबा, मोबाइल से भेजबा? ला तो हम फोन पे मार देत हई। ठीक भैया, जल्दी कर, हम जाई भैया। नंबर डायल करा। ठीक बा, ले भैया, हो गया, जल्दी करा। दे, देखे? हाँ भैया, हो गया, चलत है भैया, हम 10 दिन बाद तोहर दे देब। एको दिन यार वार ना होई चाहे। ठीक बा, ठीक बा, जात है। जा। मलकिन, देखा, भौजी के लगे गए गिड़गिड़ाने, रोए, हमार सुनिन ना ना, लेकिन भगवान हमार ऊपर वाला सुनेन। अच्छे से भगवान नॉर्मल लड़के होई, कौनो दिक्कतो ना भा। और जेकर भगवान ने बिगाड़ी, ओकर कुछ केहू बिगाड़ न पाए, इंसान का बिगाड़ी ओकर। तू अच्छे चला, पाला पोसा, ई लड़किया के सियान करा, हमार लोग दुख दलिद्दर कट जाए। कट तो जाए। हाँ, जल्दी से चला। और अच्छा भा बेटवा भवा बाटे। हाँ, कौनो टेंशन हो ना, अब चला। हमरे बहुत तेज से पियास लागे है। पियास लागे है? हाँ, और ई बच्चो टुको खराब कइ देबा, तनकी टुको धोइ दे होते। चला ठीक बाटे, हम धोइ देत है, तू पहले पनिया पी ले, आवत है लेके। ठीक बा। बच्चा, अरे हमरे कितना छोट के बा। ले मलकिन पी ले। बहुत तेज से पियास लाग रहा। अब पियास दूर होइ गई ना? देखा। अब बताओ, कौनो काम बा? हाँ, ये टुको धो दे तो खराब होइ गया है। लाओ दे, दला जाई धो दे। उठाई ले। दला जाई धो दे। लावा भैया, अपन लड़के के हम कपड़ा धोए देई। का करी, केहू सुनते ही ना बा। अरे बेटवा, ई का करत है तैं? का माई? ई का करत है? टुका धोवत है लड़किया के अपने, का करी? अरे लाल, दा हम धोई देई, तू काहे इतना, हमरे रहत भाई, तू इतना चिंता लेहे है। अच्छा माई, ले धोई दे, तहीं धोई दे। हम धोई देत है बेटवा, जा तू, जा, जा निकल जा, हाथ धोई जा। बतावा, हम जियत हई, हम अपने पोती पोता के न सेवा करब? हमरे रहत बा, हमार बेटवा इतना कष्ट उठावत बा, टूका धोवत बा, हमरे जियत पे धित्कार बा। हमसे पतोही से बा जलन न, बेटवा से थोड़ा बा, पोती पोता से थोड़ा बा। पोती पोता हमार जी जाही, बड़ा होइ जाही, हम मर जाब त हमें लइही भुजिही। पानी ना आए टंकी में, टंकी। खाना बनवे के बाटे, बुढ़िया पानी, ईंधन, लकड़ी कुछ हम्मै न दे। चली हम देखी का करत बुढ़िया। चली पनिया हम ही ले लेई। कहो हे अम्मा। का हो? ई का करत हो? हम ईंधन, लकड़ी, पानी लखत बाटे, हमें देबो हम, और तू कैसे नहीं टूका टाकी आज धोवत हऊ? तो का करी, बेटवा परेशान रहा, ओकर नान के लड़किया ओकरे भा बाटे, धोई देत हई भाई, हम जियत हई। बतावा, हमरे जियत पे हमार बेटवा टूका टूकी धोवत है। टूका धोवई आई हैं, टूका सुका ना धोवई देब हम। चला। का भरे? ना धोवे देब टूका, टूका धोवे बिने बनी है, आई है उनका सेवा कराए। अरे पोती पोता हैं रे। चला थोक नहीं आई है, चला। का भा, बोल, टूका टाकी ना धोवे देब। बोल। हे बूढ़ा, तू बहुत सेवा करे में लतियान हऊ। अगर आजू से उनका टूका टाकी धो, मीजे के बात छोड़ा, उनके लड़के के मुड़े तोहई ने चाही तेल न धराई देब हम। अगर आजू टूका टाकी धो, तोहरे रहू, खाना पानी सारा बंद कर देब। अच्छा बहनी, न धोई, पेट बहुत बड़ा चीज होत है। सौन में है गई हऊ, पिसुआ पीस के दे जात हूँ। कुछ न करब रनिया, पेट बहुत बड़ा चीज होत है। तू हमार पेट जिन बंद करा। तोहे हम रसा रसा छौंकब, हमें चोरी चोरी जात हूँ सेवा करे तू। कि सोचत रहे है बेटा, उहे धोवत टुकवा टुकिया पे हम जियत है। धोवत हो बेटा, उहे ओकर वैसे चाल में धोवे। अच्छा रनिया, न धोई। सहूर बने हो त हम न धोए। तू कैसे चली जात हो उनका टूका टाकी धोवे? नल्ला हन घरे बैठे हन, अगर चार पैसा कमातन त हम न धोए। तू जात हो उन्हें सहारा दे, सहारा दे जात हो। हम खाना पानी जब बंद करब ना, तोहरे अकेली ताला बंद होइ जाए, खुल जाए, जाबू ना तू, एक टाटी करे ने बंद होइ जाए। हम खियाए खियाए तोहार सेवा सत्कार कई के जांगर बनाई थे, तू जात हो नरक साफ करे। नाही दुलहिन, ऐसन कौनो बात ना हो, ना धोइब अब। अरे तू म्याऊं म्याऊं खाली बोलत हो, हम खेते बारी चली जाए, जात हो पतोह समारे, पोता खिलावे जात हो। वही पतोह कुछ माया लागत रही, अब कहत हऊ तो ना करब, बस। अरे तोहे पतोह चंदने के लकड़ी से लाए कहे न करबू कंधा दे, हमार लड़के तोहे कंधा देइहैं न, जौन कानी फुटई आँखी से नाहीं ताकत का करबू, दुलहिनिया के सहूर खराब रही, उही के नाते अब सबके छोड़ही के पड़ गए। आज सहूर करतब बनाए होतिन त काहे के छोड़ा? अरे तोहार इतिहास हम ना सुनब, हम खूनी नाई बगर गऊ सेवा करे, बताए देते, ई न जाना हमार सास हऊ। अच्छा, अच्छा, नाही, न करब। आज हम काजू बादाम छोहारा खियाए खियाए पिसुए पेशानी दे के सोचत है बुढ़िया कुछ होई न, बेराम आराम न होई। ये बुढ़िया चोरी चोरी अंगार दरी रही बा। कौनो ऐसन बात ना दुलहिन, वही आज पतोहिए हमार खराब बाटे है, वही के नाते तीनों तीत हन। चला। पतोहिया, पतोहिया खूब सहूर बाटे, करे नहीं चाहत। और तुहे घरे में से निकरे नहीं देब कतौ, कतौ दुआरे मुहारे डोले नहीं देब, तोहार डोले बोले व्यापार कई। हाँ भैया, रुका, बुलावत है। ये मोटे प्रसाद, कहाँ चला गइन मोटकू? का मलकिन? कब से तू टुकोई धोवत है, 1 घंटा से गा टुका धोवत धोवत। हेला काने कर फोन आए बा। अले मेला बच्चा। बोल, उठाओ। हेलो। हेलो। हाँ भैया, के बोलत हैं? अरे भाई, हम डाकघर से बात कर रहे हैं, आपका कॉल लेटर आ गया है। भैया, केथा कॉल लेटर भैया? जेई। अरे भैया, बड़ी खुश, नौकरी मिल गई। हाँ, हाँ, हाँ। मलकिन। लाइट विभाग। नौकरी मिल गई। नौकरी मिल गई? हाँ। अरे राम रे, सही में? देखा, लड़किया पैदा भा, तुरंत भाग जाग गई। हाँ, सही में। अरे बाप रे, बच्चा हमारा हंसा था। कौन विभाग में लागा है? जेई विभाग में, लाइट विभाग में। अरे बहुत अच्छा, अब अपने सबके जिंदगी अच्छे से बीते। एकदम अब एकदम अच्छे से, कौनो अब दिक्कत ना बा। हाँ, अब अम्मा का अपनी वारी कैले हो जाए। एकदम। हाँ, सही में अम्मा के बहुत परेशान करत हैं दीदी। अब अम्मा का अपनी वारी कैले हो जाए, बढ़िया से खाइए पिए और बढ़िया से तू नौकरी करबा, अम्मा हमरे साथे रहिए। कौनो दिक्कत ना रहे। हाँ, सही में नौकरी पाइ गया, हमका बहुत खुशी होती है, बहुत खुशी होता तू नौकरी पाइ गया। चला, अच्छी बात हो। अब एकदम लड़किया का अच्छे से सेवा सत्कार करा, माई के पनौरी मिलाइ ला, अच्छे से हमन लोग रहा जाए। अब अच्छे से रहा जाए, भैया भौजी से कौनो मतलब ना है। छोड़ता है राजू, इतना तेल लगाए रहे जौन हम उ दिन हमरे भुलाई का? जाए छोड़ा। कितना सैलरी है? अरे सैलरी हो 70,000। अरे बाप रे, अब हमार सब सपना पूरा जी, हमार गहना वहना बिचाना ना, शायद सब आई जाए खरीद के ना। एकदम, एकदम, बिल्कुल तू टेंशन नहीं ले। 6 महीना पूरा सब खरीदा जाए। चला बढ़िया बा। बच्चा। कहो हे, तनी हो चला त। गेम खेल, गेम, गेम खेल, गेम। अरे सुना था? का भा? मोटे प्रसाद नौकरी पाइ गएन। बक। अरे नदीगाड़ू, वहीं अपने मिलाइ लिया। मिलाइ ले? अरे तब का झूरे रुपये तू देहे हा, तबे पढ़ लिख नौकरी पाए ना। अरे, तै सही कहत हई, मिलाइ ले रुपया। अरे देर जिन करा, अगर गोड़ो धरई खो जीभी चाट ला। मिलाइ ले ने? हाँ। पैसा खूब आए। अरे राजू, नौकरी पाइ गए। गलती होई, हमने से माफ करे। अरे तब का गोड़वा चला, मुड़वा धाई घेराई लेवा जाए। चल, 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 चल। ए, एकर का नाम रखा जाए? एकर नाम अर्निंग है। ए छोटकू, छोटकू। का भौजी? लड्डू ये कैसन हमें सबको नाई दी है? भैया। लड्डू ये काहे नाई दू जा, बताइबो नाई को छोटकू नौकरी पाएन, हम तो गाँव से सुने। पागल है, नौकरी पौकरी के बाद ना टानिक ओनिक के लेता ही। नहीं भैया, तू रहा दे, मैं टानिक ले भैया, कौनो जरूरत ना, तू जा भाई। ए छोटका, तोहरे मुड़े चला तेल धई दे। हम जान ना ता तू ऐसे हालत में लड़के पैदा होई तोहरे। जरूरत ना है ना दीदी, लड़के बहुत खोखा खा बताए हो तो हम पूरा गाँव लड्डू बंटवाई दे होइत, और हम जानी न पाए कहाँ कहाँ रहे। दीदी जॉनसन तेलवा लगात गर्मी फायदा करे तनी। ये ले, ये ले लड़के दनी। लड़के रहा हमार लेकर। अरे हिमालय तेल मंगाए ही दम। अरे चला हिमालय तेल मंगाया, बड़की तेल मंगाए वाली भाई। अरे तोहार मैं अलवताही शरीर में तोहे न्याय ना चाहे। मलकिनिया, जब हमार दुख पड़ा रहा तो ये लोग साथ छोड़ देना, हम लोग सूखे में आए हैं, साथ दे। अरे, अरे, हमरे सब ऊपरा ऊपरी बवाल होइ गए रही। जान बूझ के ना ऐसन कहे रहे। जब तोरा से हमरे दुखे में साथ ना दे, हमार लड़के बच्चा ना देखत गया, वो हाल में हमका छोड़ दे। अरे दुल्हन कुछ ना जाने त अपने चेतन कुछ ना के, उ कौनो ऊपरी बवाल कइ देहे रहा। हमका जरूरत ना है ना, हमरे सबके ऊपर ऊपरी बवाल हमका जरूरत ना है। ऐसे ना काहे, परिवार एक हौ रे। अरे जेठऊ परिवार तब कहाँ रहा? भाई लेता रे। तब कहाँ परिवार रहा? जब अकेले रहन तब कहाँ परिवार रहा? अपन ऐसे लाइक घूमत रहन, छटपटात रहन, तब कहाँ रात गया तोरे सब? नहीं, छोटकी, चल निकल, चल। परिवार टूटे ना चाहे, अरे जब हमार झोटा ऊपर के मारत रही तब कहाँ रहे? मर गया। अरे दुल्हन ऐसे ना कहे कि हम अपने चेत में ना रहे, ऊपरी बवाल रही। छोटकी, हमें नौकरे धइल रहे अपने घर में। ये चला उठा, जा, जा, भागा, जा, जरूरत ना, ना। हम ए, जरूरत ना, ना, नहीं छोटका, नहीं छोटका, द लड़के हम कहा लड़के नहीं दे। ए, लात, हाथ तो लात से मारा है ना के, भगाओ ना के। जाइए से। एक बात सुन ले, जा कान खोल के, जब तोर से हमारे दुख में साथ ना देत गए, सुख में जरूरत ना, ना। अरे छोटका, कहा था ने, हमें सब कुछ पता है, हम सब अपने चेतन ना रहे, ऊपरी बवाल रही, अपने होश हवास ना रहे। होश हवास में ना आई, हम पहचानत ना के। नौकरी लग गया, तोहने आया, सोचा था कि पैसा खींचब। ऐसन कौनो बात नाई है छोटको, हाथ जोड़त है, हम सब अपने चेत में नाई रहे, ऊपरी बवाल रही। चला हो, उठा तू, चलन के सब करा देन, नौटंकी। नहीं है छोटका। ए, पकड़ा, ए, लड़को पकड़ा, हम अरे हम ले लेते हैं ना। नहीं, तू रह जा। अरे तू गिर जाबा कतौ की बड़ी बड़ी शरीर लेके। नहीं, तू रह जा। चलो, चल, गया उठ। अरे तोहार लड़के, हमार लड़के। नहीं, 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 ए, छोड़ा, हमार लड़के आया, ए, अरे छोटका, इतना तेजी जिन बोला, शरीर ही है, हाँ। गड़बड़ाई जाए। तब कहाँ रहो, जब नेहुरा नेहुरा मारत रहो, तब कहाँ रहो? अरे, तो बड़ा में रहा, हम बड़ा ना रहे। चलो हटा। अरे मलकिनिया। काम ना बने अब। काम ना बना। काश ये अगर पहले झगड़ा वगड़ा न करे होइत, मिलाए रहा होइत ने, आज फायदा मिले। तो तू पागल है, हम तो ताई नाते कुल होता। जानत है मेहरारू बुद्धि के मोट होत ही, तू का मोटाई गया? आज अगर भाई के छोड़े न होई, त आज हमहू माला माल रहित। नाहीं तब जात हई डाइल साइल खींचे। चल, हम ईटा उटा पाथब। चल, भाई के साथ न छोड़े के चाही।